अरे छोड़ दो सुखे भैया, ना मारो पीटो, हमरहू बाल बच्चे हैं बाबू। कैसो खाए जिए दो भैया, कैसो रोजी रोजगार चले दो बाबू, ना मारो भैया। ऐसन ना करो, ऐसन ना करो सुखे भैया, छोड़ दो हमें, छोड़ दो। हमसे तू कौने जन्म के दुश्मनी निकारे हो? अपना गेंडा गतिन मोटान हो और हमें दवाई दिहो कि लइ जाओ सुखे बाबू दवाई खाओ, 24 घंटा में तुहू मोटाई जाबो। हमरे गतिन हमें लूट के तू धइ लियो एकदम, ऊपर से मेहरारू हमें मारिस। अब तू कहत हो कि हमें छोड़ दी, कैसे तुहें छोड़ी हम, कौने विधे तुहें छोड़ी? अरे तो सुखे भैया, मेहररुआ तोहार तुहें मारत ही तो ओम्हा हमार कौन गलती है? जब तू शुरुए से मार खात हो तब बताओ तू, हम कौन गलती कइ दिहे हन? अब बंगाली बाबा के चुरनवा दिहन भैया, तो एकाध महीना खाओ और फरक परी भैया, तू मोटाई जाबो बाबू, ना मारो हमें, उतार दियो भैया अब। नाही, नाही, चाहे जौन होइ जाए, चाहे हमार मेहररुआ हमें पहलेन से मारित रहे हुए और चाहे दुई रोज से मारत रहे हुए, लेकिन तू हमें झूठ आशा दिहो काहे? अब जब हमें तू झूठ आशा दिहो और हमरे साथ धोखा कर डारो नास भय नहीं के, तो हम तुहें मारत मारत निकियावल मुर्गा बनाए के तब्बे छोड़ब। और हम बिल्कुल ना मानब, बिल्कुल ना मानब, कौनो वेद पुराण में लिखे ना है कि तुहें हम ऐसे छोड़ देई। अरे का भय हो सुखे भैया, ई बंगाली बाऊ का काहे उल्टे लटकाए डारे हो? अरे यतना इनके हाथी यस दिए है, गेंडा गतिन सकल है इनके, और जौने ठहिया पर बान्हे हो, ऐसन ना हुए कि ठहिया टूट के गिर पड़े। अरे होई काव गए, जौन तू इन्हें यतना बड़ा दुख दिहे हो, बान्हे लटकाए हो और मुगदर लिए इन्हें कूटे हो। काव कहो काका? अरे काका, इन्हें हम नाई दुख देत है, यही सार हम्मे दुख दीन है, जान गयो? और इनके दुख दिहे से हम परेशान होइ गए हन, यही के नाते ऐसन कर्म करे के पड़त है। जान्यो काका लोग। हे सुखे भैया, हम तुहें कौनो दुख नाई देत हन बाबू, तू अपने मेहरारू से मार जात हो, तू अपने सताए जात हो, हम तुहें कौनो दुख नाई देत हन भैया। नहीं, नहीं, ये सही कहत हैं बंगाली, बिल्कुल सही कहत हैं। और जैसे मोटका बौजी तो तुहें हरदम मारत पीटत हइये ही, और जैसे गलती करबो तो मारी जाबो। यम्हा बंगाली बाऊ के कौनो गलती हइये नहीं, छोड़ दियो इन्हें, छोड़ दियो भैया। जैसे देखो चुनाव के माहौल चलत है और आचार संहिता लागू है, कहूँ ये जाए के थाने में अब रिपोर्ट दर्ज कराए दीन तो अब बंद होइ जाबो बाबू और छुटबो नहीं करबो। और आचार संहिता भर कौनो नेता मंत्री कामे ना होते हैं, का जान लो बाबू। अरे तो ये जाते नहीं रपट दर्ज करवावे, देखित हन ये कितना रपट दर्ज करवावत हैं। मने ई बताओ, यनसे हम कहन कि भैया तोहरे मोटे हुए के राज काव है, तो वह ई कहिन कि हमरे लगे एक ठो चूरन है और वह चूरन लइके खाओ और 24 घंटा में दुबलापन दूर करो। हम्मे 24 घंटा में दुबलापन दूर करे के सपना देखाई के हमरे साथे धोखा कइ डारिन और हम दवाई खात रहन, हमरे दुलहिन मोटका हम्मे और मारिन। अब बताओ हम का करी काका लोग? मोटका भौजी तो पहलहू से सुखेन का मारत रही, लेकिन तू बंगाली बाबू बहुत गलत कइ डार्यो। अरे अब बेचारू सुखे भगवान जौन मेर बनाए दिन उहे रही हैं। अरे वसे नीक अब अपने से केउ थोड़ो ना बन पाई। अब भगवान जौन बनाए के भेजे हैं, अब इंसान सोच ले कि ओमा बदलाव कइ डारी तो ई कतई नहीं होइ सकत है। और यह नाते ई दवाई वाली काम केहू के साथे गलत किहो ना भैया। अब जान गयो, अब जस भगवान जौने मेर जेका बनाए के भेजे हैं, उ इंसान वही मेर रही। केतनो दवाई खाई ले, केतनो क्रीम पाउडर लगाई ले, तो ओका गोरहर नाय हुए के, ओका मोटा नाय हुए के, जेकर जैसन जीन्स है, उ वैसे रही। अरे काका, ऐसन बात ना है कि दवैया हमार नाई लागत है, दवैया हमार लागत है, लेकिन भैया ओकरे साथे खाना बढ़िया खाए के चाही और खुराकी बढ़िया हुए के चाही, तब दवैया हमार लागत है। अब बताओ काका लोग, खानगी ओकरे साथे खाबे नहीं करिहैं तो ई बताई दो हमें, खाली दवैये से वह मोटाई जइहैं? मने कहो सुखे भैया, तू दवैया के सथवा खाना वाना खाता ही ना हो, नास भय नहीं के, तो तू खाली दवैये से मोटाई जाबो? हमें ई बताओ पहले। मने अब हम केतना खाए डारी, कुल मिलाए जुलाए के तीन टाइम मिलाए के दुई रोटी तो हम पूरे दिन में खाए पाइत हन, वसे ढेर हम केतना खाए पाई जो हमरे पेटवे नाई है। जेतना पेटवा में आई वतने तो हम खाए पाइबे। अच्छा देखो, अब ऐसन है सुखे भैया, अब मान लो कि जौन है बंगाली बाऊ से गलती तो हो ही गए और तुहू से, और जाए दो यार, लड़के बच्चे हैं उन्हों के, और रोजी रोजगार कोनो हिसाब से चले दो, पेटे पे लात ना मारो केहू के। केहू के पेटे पे लात नाई मारा जात है भैया सुखे, छोड़ दियो उन्हें, पेड़ों पे ना लटकाए रहो, छोड़ दियो उन्हें, छोड़ दियो। छोड़ तो देइत है काका लोग तोहरन के कहे के वजह से, लेकिन ई जान लियो कि दोबारा ये हमरे साथे अइसन कौनो कांड किहिन तो यन्ने बिना मारे हम छोड़ब नाई। इनके सारा बंगाली वाला हरकत हम कुल निकार देबे। यन्ने समझाइ देउ काका लोग कि दोबारा ये केहू का बंगाली बाबा के चूरन ना दिहें कि मोटाइ जइहें। वो डॉक्टर विश्वास वाला चूरन ये देत हैं कि ओका खाए के आदमी मोटाइ जाए। अरे आज बाबू खाली हमें सुखे भैया तू उतार दियो, हम दोबारा केहू का उ चूरन नाई देबे। दोबारा का हम यही लागे कुल डिब्बे डब्बा हम फेंक देइत हन आपन, हम दोबारा केहू का ना देबे, हम जाइत हन अपने घरे।